लिया भौजी लिया, चहिया पी लिया। ए भौजी, ब्रेड पकौड़वा बाटइ, खाइ ल्या भौजी, खाइ ल्या, आज बनाया है आज। हमसे ज्यादा तुहें जरूरी बाटा चहिया का ब्रेडवा का। मने रोवते जात हू, तभी हमेशा रोवते जात हू। एतना काहे रोवत हू बहिनी? हम कह दिया है तोरे नंद लोगन के सबक सिखाइब, त सिखाइब ना। अपने भौजी का कम मत समझे हयू। वो आदत नाई मुकरती तोहारी भौजी। सच के साथ ही हमेशा रहती हैं, इंसाफ दीहैं, इंसाफ तुहें। ए भौजी, इंसाफ करावा चाहे न करावा, वसे नाई कौनो लेना देना है भौजी, बस वन्हन नगिनियन का भेज दिया, भेज दिया, उन्हरे कह दिया चली जाए। और हाँ भौजी, जब से वन्हरे आई, वन्हन का देखी त हमार दुख ताजा होइ जात है, हमार घाव हरियर कइ देत ही वन्हरे बदरन में। ए हमार भौजी, हम नाई कह सकी था कि तन्हरे चली जाओ, नाई त अपने माई के लगे फोन लगाई के ओरहन दीहैं। और त और भाईवन के लगे फोन लगाए लगाए खोज दीहैं चुगली, वन्हरे लगइहैं दहिजरक पूत फोन में हमरे पसवा, अ खूब गरियइहैं हमरे दुनो बहिनियन का। अरे यह तो दिक्कत होत बात है, यह परेशानी होती है। हाँ, कवन जरूरी रहा बूढ़ा का, कवन जरूरी रहा? एक के घर में दू दू बिटियन का बियाह करिया का है, हाँ? एक के घर में नाई हन भौजी, हमार जौन बसंती आही, जौन हमरा सास के देवरानी है, उनके बेटवा बियाह, उनके भावन के बेटवा पे। अरे तो का भा, फैमिलिया तो एक कम रहती है ना, तो एक के घर में तो बियाह भा, पूरा परिवार जा एक कम रहत बाटे, तो दुई दुई सास हैं तोहरे दुनो बहिन का, दू दू सास। यहाँ एक सास तो हम संभारी नहीं पाईती है दादा, दू दू सास तोहरे लोग कैसे संभारत होबू? ऊपर से दुइ ठो नागिन ससुर नंदी हैं। ए बहिनी, कही था तुम्हें इंसाफ मिली। हाँ, तू अपने दिला के ना छोटी ना करऊ। तोहार भौजाई जब तक जिंदा ही, तब तक तोहरे लोगन पे कौनो आँच नाई आई सकत। बस हम्मे धोखा ना दिहौ, धोखा से हम्मे सख्त नफरत बाटे, याद ही रखौ। हाँ? टेंशन ना लिया भौजी, टेंशन ना लिया, तुम्हें काहे धोखा दी? ए भौजी, हमरे आन मान शान का बाती बाटे, तुम्हें धोखा देबा भौजी त कैसा काम चली? भौजी, हमरे ऊपर भरोसा कई का तू नीक किहू नीक। अगर तुम्हें हमरे ऊपर भरोसा नहीं होता तो हमार बात ही नहीं मनतू। ए भौजी, अगर तुम्हें लागत है कि हम तुम्हें धोखा देबई ना, त भौजी रहइ दिया, रहइ दो नगिनियन का हमरे घर ही रहइ दो, नैहरवे में हमरे। ससुररिया में त जरता ही वनरे आके नैहरवा में जा रहे, सतावे, परेशान ही करे हम। ए भौजाई, रहइ दो, रहइ, अगर तुम्हें शक हुआ तो। अरे नहीं, नहीं, ऐसन बात ही नहीं है। हमें तोहरे ऊपर शक ही नहीं है, विश्वास है, लेकिन तोहरे लोगन का पहिलका कांडवा देख के ना विश्वास करब थोड़ा क मुश्किल बाटे, मुश्किल। लेकिन कुछ हुआ, विश्वास करब तोहरे वचन पे, यह बात पे। काहे कि घर का जवन हिंसा होती बाटे, बहुत खतरनाक होती है। देखती कितना बिटिहनिन का जान चला जाती है अहियजे दहियजे के चक्कर में। ऊपर से सास का टॉर्चर, नंद का टॉर्चर, और तयौरी मर्द का टॉर्चर। ए भौजी, ई टॉर्चर माने का होत है भौजी? राय दे, राय, तोहरे समझे के बस की बात ही नाहीं है। जब माई दादा पढ़े के भेजत रहे, त गन्ना में अरहरी मा बहाए बहाए बैग बस्ता भागत ही रहियो। अब समझ बूझ का का करबू? पढ़े लिखे होतियो, कौनो लायक बन गया होतियो, त काहे आज टाचरी करते, काहे टाचरी करते ससुररिया वाले? बतिया तोहार सही है भौजी। अगर फिर से हमें जब मौका मिली ना भौजी, तो हम पढ़ब, लिखब, और हाँ भौजी, आईएएस ऑफिसर बनबै, हाँ, ताकि सास ससुर के अपने उंगरी पर नचाए सकी, आ खास कई के नंद नगिनियो लोगन का, यानी का लोगन का ससुरारी पठुआई सकी। अरे बहिनी, दूसर मौका केहू के नाहीं मिलत बाटे, बस वही टाइम अब मनइन के दिमाग नाहीं काम करत, बड़ा होए के बाद पछतात हैं। हाँ, बुढ़ाबू तक कहबू जवनिया में कुछ कइ लिया होत नीक काम, तब बुढ़ापा में नीक रहत। ए नहीं तब चलो, कौनो बात ही नहीं, तू पी ले चाहिए, हमें नहीं पिए के बाटे, तब नवा पिए हम देखी नहीं एक संगरिया। अरे त का बा भौजी, पिए हयू? हले तनी भरी और पी ले भौजी, पी ले, चसका मार ले, बड़ा नीक बना है। नहीं, नहीं, तू पी ले, पी ले, हम पिए हैं ना, तो हमें मालूम है नीक बना है चाहिए। ए नंदव, हमें मस्का लगावे के जरूरी नहीं बाटे, नहीं तेल लगावे के जरूरी बाटे। देखो, अगर तू सच हियो, हक पे हियो, तो हम तहार साथ देबे, हमें सच्चाई के साथ दिए के बाटे, बुराई के नहीं। Thank you हमार भौजी, thank you. हे भौजी, तोहार बहुत बहुत thank you. माई नहीं त, माई नहीं त, गदहियो नहीं त, मने नैहरवा में हयू त कुछ हो, हाँ? जवान जुआनी उ लड़का कमाई हुआ, आ ऊपर से बियाह होई गा, बियाह। खुदई सोचो, ऐसन कपड़ा पहिन के घूमबू त का सोचिहैं, का सोचिहैं गउँवा वाले? तनी मन बड़ी बाटी, बसंतवा तनी मन बड़ बाटी, हाँ? तू साड़ी नहीं लपेट सकतिया, साड़ी लुगा पहिने नहीं आवत है तोहरी। छकनी पहिने है, छकनी, छकनी पहिन के घूमती बाटी भतारी काटो, पटक पटक मारब, आज पटक पटक मारब। कही त चमेली हमें छोड़ देना, हमार भौजी आई गई ना, त तुहें ऐसा अगुआई दीहैं। छोड़ दियो हमें। हाँ, नहीं तब हम छकनी पहिनी, चाहे जवन मना तवन पहिनी। हम सूट पहिन पहिन घूमब, तोहार का जाते बाटे? छोट छोट हम कपड़ा पहिनब, हम मॉडर्न वाला कपड़ा पहिनब। तोहार का जात है, तोहरे माई का जात है, तोहरे बहिन का जात है, तोहरे भाई का जात है? दखिनाही, हे दखिनाही, क्या हुआ बाजत है रे? हाँ, क्या लड़त है? अरे हमार जीजी, अइया चमेली बहिनी हुआ, बसंता हुआ, दोनों जनी लड़त ही, कान का पटकी पटका करत ही। अरे हमार दादा, ई बसंता तक कहूँ ठीक अपने से रही है नहीं। हाँ, रुक जाओ, आई के बाटे, आज मारी के ना बगिया तन ससुरारी, त कहा भौजी कहे कब रही, आई के बाटे हो बसंतऊ। जाती हो भौजी, पीबू नहीं चाहिए? नहीं, नहीं, पी लियो तू। वो देखत या बसंता और चमेली बहिनी लड़त ही कानी का है। ए भौजी, इतना कुल बात बतावे के बाद ये बहिन तू का बहिनी कहती भौजी बहिनी? ए बहिनी, ए चमेली बहिनी, ए भौजी हमार। उन्हरे नागिन हुआ, उहाओ बिखेली, बिखेली नागिन हुआ। बिखेली नाई होत, बिसैली होत बाटे। अरे भौजी, चाहे उल्टा कनवा पकड़ो, चाहे सीधा कनवा पकड़ो, पकड़बू त कनवा ही ना। भौजी, वन्हन के अंदर में इतना विष भरा है, इतना विष भरा, इतना बिख भरा है कि का बताई हमारे भौजी। कौनो बात ही नहीं, हम कहे हैं ना, जाई थे समझाई थे उनके लोगन के, काहे लड़ती बाटी? देख लियो जीजी, देख लियो, कस पटकी के पटका करती बाटी, देख लियो। ए भौजी, भौजी, आज हमनी के बीचा मा यक्का जनी बची है, यक्का जनी, एक जनी हर हाल में मरी है, चाहे हमारा चमेली, चाहे हम मरी। भौजी हो, ये ना बहुत फिकर बाटे, हम चाहे छोट कपड़ा पहिनी, चाहे मोट कपड़ा पहिनी, चाहे बड़ा पहिनी, आ चाहे पातर पहिनी, तोहार का जात बाटे, का जात बाटे? तोहरे भाई के मेहरारू होई, तोहारी नाई होई, तुम्हें नाई कोई चीज ना निहारो तू, तोहारी हक नाई बाटे, जानियो? भतारी काटा नहीं ताई ना कि अपना कटावत ही, इल्जाम हमरे पे लगावत ही। कही त बाटे चमेली पटक पटक मारब, हमार भौजी ना बचई हैं। हम त समझे रहन कुछ और, लेकिन इनके लोग बड़ी टियपरी है रे, दखिनहिया बड़ी टियपरी है। हम मरबे, ते हम मरबे, ए बसंतिया, ते हम मरबे रे, हम मरबे। अगर हम मरबे ना, त फिर जान जाए, पुलिस थाना हई, हऊ कुल वही जाई। अरे हमार दादाई, मने तनिका इज्जत नाई है, भौजाई हुआ बड़ी हो का भौजी कहे के चाही, त बसंतिया, बसंतिया ते तू हुअती है दादा। ए जीजी, संगत का असर है जीजी, संगत का है। ई का करत है रे चमेलिया? ई का करत बाटे? अरे हमार दादा, ई देखा भौजाई हुआ का मारत ही दादा, मारत ही। या चमेली, चमेली, या बहिनी, अब लगाई था मक लगे फोन, अब लगाई था काकी के लगे फोन। दोनों जनी के बताई थी, तोहरी कारनामा। आई है भौजाई के नइहरे, अब भौजाई पर देखा अपन गुस्सा निकारत हो, आ? हे चमेली, चमेली, सुनत हो कि नहीं? बहिर होई गए का रे? ए चमेलिया, चमेलिया, अरे दादा, अरे बहिनी, अरे बहिनी, अनरा दोनों बहिनिया ऐसा ही। अरे दादा, ये हमरे बिटिया का मार डरी है, मार डरी है दादा, हमरे बिटिया का। ए चमेली बहिनी, ए, देखा, ऐसा ना करो, हमार बहिन हुआ, बहिन हुआ, जानियो, केतना टेपर हुआ, केतना टेढ़ हुआ, केतना कुतुइन हुआ, लेकिन हुआ तो हमार बहिनिया, ए हमार बहिनी, बसंता हम तोहरे वरी से बाटियानी। ना, जरूरी ना बाटे हमरे वरी से रहो। आज या तो ई मरी, या तो हम मरावे। आज केउ ना केउ मरी, घर में हमरे ना, आज सामती आई सामती। हाँ, आज अर्थी उठी अर्थी। हाँ, तो अपने अर्थी की व्यवस्था कइ लियो, जानियो। ये भौजाई हो बहिनी, भौजाई है हमारी। या करा त रास लीला, हम करी त कैरेक्टर ढीला। हाँ, ये बहिनी का छोट छोट कपड़ा नाचा थी पूरे गांव भरे में, त ये शुद्ध सावित्री हुआ। आ जहाँ हम कुछ कह दिहन, त हमार कैरेक्टर ढीला होइगा, कैरेक्टर। सबके नजरिया में ना हम नीच होई गए हैं, यानी ऐसा लागत बाटे कि हम कतनी बुरी हैं, यानी। काहे रे चमेलिया, काहे नाक कटाए लपटियान बाटे हमारी? काहे नाक कटाए लपटियानी बाटे? उठ जल्दी से उठ, भौजी के छोड़। ई मन बड़वा नाक कटावती है ना कि ई ठउआ के मन बड़ी बाटी दादा। मटकाओ गधैया हो दऊ वैसिया। हम तुमसे कह रहन मटकाओ, ये अनहरिया नाई नीक ही, नाई नीक ही, लेकिन तू हमार बात मान्यू नाई। अब देख लियो अपने आँखी से, देख लियो, जब नइहरवा में हमरे बिटिया में नाई है, सेफ नाई है, सही सलामत। सोचो, सोचो, ससुररिया में जाए के बाद एन्हरे का हसरिया करत होइहैं हमरे बिटिया के। हाँ बूढ़ा, बात सोचे वाली तो हइये है। ए चमेली बहिनी, चमेली बहिनी, हम तुहें कतना नीक समझते रहन, लेकिन दादा तू तो बड़ी टेढ़ निकरियो। लागत है जवन चंपा बहिनी कहे हई कुल सच बात है। तोहरे लोग ना खाली देखे मासूम लागत हो, तोहरे लोग हयू नाई असल में मासूम। ए भौजी, भौजी हो, कही त बाटे अपने नंद का बचावे खातिर हमन पे झूठा इल्जाम लगावव ना। अगर तू टेढ़ कहती तो टेढ़ है सही, तोहारी नंद ना कुछ नीक हई नाई। तुहें का लागत बाटे ना हम ऐसे फालतू मारते हैं? हाँ? पहिले नंबर ये हमारी हमरे दीदी के बेइज्जती की, दूसरी नंबर हमरे अम्मा क हमरे काकी का गरियाई अच्छा खूबे, आ तीसरी नंबर हमरे भाई कहती दहिजरा क पुतवा, दहिजरा क पुतवा खाली अपने बहिनिया के, अपने मतरिया बपो के देखत है, हम्मे नाई देखत, हमरे लड़कन का नाई देखत है। हाँ, तो काव गलत कहिस हमारी बिटियावा, काव गलत कहिस? तोर भैया ऐसा हैया है, ऐसा हैया है। हाँ, नहीं तब खाली तोन्हन पे जान निछावर करती है, हमरे नतिया पतवनी का, और तयौरी हमरे बिटियावा का नाई देखत भालत। नौटंकीबाज तोहार बिटिया ई बुढ़ऊ टुढ़ऊ, तोहार बिटिया चली का ससुररिया में रहा थिर थपनिया से, त काहे ना हमार बेटवा देखाए भाल है? लेकिन तोहार बिटिया दाल बनाई त माँ कहिए नमक डारे के भुलाई जाई, रोटी बनाई त का जराई दी, आ लई जाके माई दादा के आगे फेंक दी, कही खाए को त खाओ, नहीं भूखा ही मरो। का? लेकिन चंपा बहिनी हमसे तो कुछ दूसरा ही कहती रही। का कहत रही चंपा भौजी, बड़की भौजी? का कहत रही? कुछ नहीं कहत रही, कुछ नहीं। अपने बहिनी से कह दे बहिनी कि उठी जा जल्दी से हमरे नंदिया के ऊपर, नहीं हमरे नंदिया कुछ भाई तो हम ना छोड़ा भी नहीं। हाँ, ए भौजाई, एकरे जाल में फंसे नहीं, तोहारी नंद भला हुआ, लेकिन तोहार हित है ही नहीं। भौजी हो, तू हमें छोड़ा चाहे ना छोड़ा, लेकिन आज ना हम जान से मार देबे, भले हमें फांसी का सजा हुआ, भले हमें फांसी का सजा हुआ, हम तहू के जान से मार देबे। देखी तो बाटे आज के बची, हाँ नहीं तो। तोन्हरे वहाँ ठाड़े ठाड़े काहे ताकत हौ? हाँ? ए दखिनैया, ए बड़की भौजी, ए पुष्पा, तनिक बचावा इन्हन का, छोड़ावा। नहीं तो जौनी मेर का इन्हन का गुस्सा चढ़ा बाटे कपारी पे, जौनी मेर का इन्हन लड़त ही, सही में यक न यक मिली त टपकी जाई, टपकी। कही तो बाटे, ए भौजी, ए बड़की भौजी, काहे नहीं बचौती हू? अब का करी हमारे भैया, अब हम जाई लड़े, हमहू के न मार दे, हमार मुंह न करियाई जाए। कौनो बात नहीं जीजी, हम जाइत बाटे, हाँ। छोड़ा हाँ, हे चमेली छोड़ा। ए भौजी, अगर ई पहिले छोड़ी हमार गटैया तब तो हम एका छोड़बे। भौजी ई कस के पकड़े, ई कस के, हम नहीं कस के पकड़े हैं यार। बसंता तू छोड़ा, छोड़ा एक दूसरे का दोनों जनी, नहीं दोनों जनी के ही काट दिया भाई, हाँ। आपस में ही चटनी बनी जाबू अब भाई। ए भौजी, आई कहे है ना, तीस मारी खा बनाऊ ना, शेरनी ना बनाया हलवैया का बिटियाऊ, यहाँ से चली जाओ। ई मटर हुए हमरे हमरे नंद का बीचे में, त हमन का सुलझावे जो, लड़े जो, गरियावे जो, चली जा यहाँ से, चली जाना तो फिर जान जाए आप पाए। हाँ, तो ई हलवैया का बिटियावा ना, छेना खवाए खवाए तुहे मारी, जानी जाया। छेना खवाई है, या जिलेबी त कबो खवाई नहीं है, छेना खवाई पई है, बढ़िया है बाटी। ए हमार भौजी, कही तो हमन के बीच में पड़ो ना, नहीं तो हमन के लफड़म जब पड़बू, तो फिर पछताबू, बहुत विधिवत पछताबू। नहीं तो। तोहरे पता नहीं कितना हिम्मत, हमसे बजबू हमसे। ए जीजी, आज एक ना एक जनी का झोटा उखरी, नीक का उखरी। चमेली बहिनी तू छोड़ दियो, छोड़ दियो, हमरे नंदे के चक्कर में ना पड़ो। ए भौजी, हम ढिल्ला पकड़े हैं, हम टाइट नहीं पकड़े हैं, नी कस के पकड़े ही। ए भौजी, कही त बाटे, ई तोहार नंद नहीं हुए, ई हमन का दुश्मन हुए, दुश्मन। अरे हमार दादाई, अरे हमार दादा, टूट गया वही हमरे बिटियावा का करिहैया। काहे तू हमें डरुआई देती हो? हाँ? कवन जरूर है उन्हन का बीच में लड़े का, फंसे का, तुम्हें मरिया का? जाए दे तू, मरा दे तू, लड़ा दे तू, कटा दे तू। उन्हन से हमन का का लेना देना। ए हमार दखिनहा, अगर तुम्हें कुछ हो जाई तो हम जियब कैसे दादा, ई जियब कैसे? रहे दो अब कलुआ के पापा, अगर ये और कुछ आगे बोलबो ना, तो फिर जानी जायो, जानी तोहरी खैरी नहीं। अरे दादा, चला भगवान का शुक्र बाटे, तू कलुआ के पापा तब कहियो। ए हमार दखिनहा, कही त बाटे, तू अपने आप का हर वक्त मुश्किल में ना डाला करो दखिनहा। घर में औरा मनई हिन, तू ही खाली नाई हो, बड़की भौजी रही, पुष्पा बहिनी रही, और त और ललका भौजी हैं, अम्मा हैं, त तू ही काहे? ए दखिनहा, अगर इनका लोगन में तुहे जमत ना है त हमरे बाट का अलग होइ जावा जाई, लेकिन तू मुश्किल में अपने आप के डारब ना, अगर तुम्हें कुछ होइ जाई त हम हमार बेटउआ कैसे रहबे, बताओ? जौन मेहररुअन घतन रोवत हो ना, नौटंकी बंद करा, नहीं ढमलियाई जाबे, ढमलियाई जाबे, ढकिया ला बेचाओ। हाँ, नहीं तो बहुत ही आए हैं, मैं भमोहानी सतुआ में गरहा कराई। पिरात है बहिनी, आ चमेली, पिरात है। अरे हम नाई जानत रहे नतनी मक्कारी हमार नंदी है दादा, कि अपने नंद का मारी का मूड़ फोड़ दी है। आज तक हम अपने नंदियन का मारी का मूड़ नाई फोड़े, हमार दखिनाही नाई फोड़े ही, हमार ललकी नाई फोड़े है। मने ये निकल लोगन केतना नाई डेरी है ददई, कि अपने नंदिया का मारी का मुड़वा उड़वा फोड़ती ही। ए भौजी, हथवा पिरात बाटे, बहुत तेज पिरात है भौजी, बहुत तेज पिरात है। जैसे भौजी लागत हमार हथवा टूट गया बाटे, टूट। हाँ, हाँ, इहे जेरा कहत बाटे, जाई चचवा दबाई दी बसंता उकाई। हाँ, तनिका डर नाई बाटे उनका देही में। मने ऐसा करे के चाही, ऐसा? ये मेर का हरकत इनका रही जाई, त कैसा का होई बहिनी? ए जीजी, जीजी, हमरा आँखिया में चटिया लागा, जीजी, देख ले एक बेरी, देखा केतना पिरात है हमार जीजी। ऐसा लागत बाटे जीजी, जैसे हम आन्हर हो जाबे, आन्हर। ऊपर से अखिया पिरात है, ऊपर चटिया मुँह में लाई। माई नहीं तो जब हम तोहे कहित बाटे, कुछ खानगी करो, खानगी दहिया का, एकदम सुट्टही हुआ चली गए है यू, एकदम दुबराई गई दहिया, तोरे रही का गए है? हाँ, का रही गए है? मरद के चक्कर में इतनी पतरी होई गई, इतनी पतरी होई गई कि का बताई हम तू। हे जीजी, हम पतरी नाई हन जीजी, हम मोटी हन जीजी, मोटी हन। हाँ, इतनी मोटी हू कि हाथी के पीछे छोड़ सकत बाटू, एक फूंक मारब अपन, उड़ी जाबू उड़ी। बहुत तोहरे बात आवत है, बात खमाऊ। हाँ, नाई कहिया चफनाऊ कि खाई पी, नंदे के कारण कब नाई खइया बुक करे, कब मर्दे के कारण, कब सास के कारण, त कब और कौनो बात होई जाई। खइया पीहा नाई त केकरे जंगरा बले चलिया बहिनी, ए चमेली, तू ही बतावा। त हम का बताई भौजी, तोहरे पचन गदन भौजाई हमें मिली होती त हम स्वर्गे चली जाते नहीं आज का आज। लेकिन भौजी, का हम बताई, हमार भौजाई ये जैसे यह करत ही भौजी, वैसे करत ही ससुररिया में। यह त कौनो बात ही नाई, तनिक भर तोहरे लोगन से डरात ही। आ हमरे घरा केहू से नाई डरात ही। अरे हमरे भावन का कहिया ज्यादा हिजरा के पूत जग्गू खाई ले। और त और कहीं त हिजरा के पूत, यस होई जाते, वस होई जा, मसाला तक पिसावत ही हमरे भवा से। और हमरे अम्मा कही, कहे बुढ़ऊ, तोहर नौकर नाई होई, तोहरे लोग हम घर में लाई हो तो बना खवाओ। ए भौजी, भौजी हो, बहुत अंधेरा सतावत ही भौजी, बहुत सतावत ही। ऐसा कैसा हो सकत है बहिनी? लेकिन तोहार चंपा भौजी कुछ औरे बतावत ही तोहरे पचन के बारे में, तू कुछ और कहो। अब पता नहीं दादा, राम जाने भगवान जाने, केकरे बात सच है, केकरे बात भरोसा करी दादा। तू ये सिखाती हूँ, वहाँ सिखाती हूँ। अरे भौजी, तुहें यकीन ही नाई होई। अबहिन जल्दी जब अबकी हमार भौजैया गए रही दो चार दिन खातिर ससुररिया में, सूती रही ऐसा बहरवा खटियावा निकारी का, सूती रही गर्मिया में बहरवा। आ सुबेरे के 10 बज गए रहा, लेकिन वनहरे उठी नाई। ऐसा टोला पड़ोसी आवे जाए कहे, "आए दादा, ई तो इनका पतोहिया हुए, फलाने के पतोहिया हुए, इनका भौजैया हुए।" अरे बापा, ई तो रहिया में सूती है, कौने मन बड़े घर का हुए रे हमार भौजी, बड़ा बेइज्जती भय रहा। अब देखा भौजी, देखा तू ही अपने आँखें देखा, जवन हरे नैहरा में ऐस करमवा करत हिन, तू ही अपने दिमाग से सोचे भौजी, ससुररिया में तब बहुत खलत होई है। ए माँ जीजी, बतिया सहिया कहत बाटी चमेली, झूठ काहे बोली है? जीजी हो, तू तो मलबा बाटा हमन का नंदिया कैसी ही, तू से काव कहीं काव नाई कहीं उ तो हम नाई जानित, लेकिन जहाँ तक चमेली कहती ना, 99% हमें भरोसा बाटा चमेली का बतिया पे। ला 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 ला। ए हमार भौजी, अब तोहरे लोग भरोसा करो ना करो, तोहरे लोगन के ऊपर है, लेकिन ई जौन तोहार नंदिया आई ना भौजी, एनहरिया कम ही ना कबो, एनहन का कम ना आंके हमार भौजी, नहीं तो बहुत पछतावा होई, बहुत पछतावा होई तोहरे पचनी का। अरे मोरी मैया रे मैया रे, हमार दादा गंगाराम, ई का होई का दादा, ई का होई का है? अरे दादा, ई गदहिया भैंसिया त हमार बिटियावा एका त फंसाए रही, फुसलाए रही, कान एकर भरे रही, तब आई आई का ओकरे जखमवा फूकी मारती है दादा। यही देखा बहिनी, आई ही दर्द बाटे, दर्द। अब एक दूसर क्या हुआ था ना, त पकड़ झटा घिर्राई के बहरवा घर से अपने फेंक दिया था। लेकिन ई मोटगदरी, मोटगदरी भुलाई गई। लागत है मेरा तबीज वबीज करा खवाई दीन हमरे मोटकी पतोहिया के। ई मोटकी गदहिया जवनी है, कहू के बियाह था, कौन भी चीज खाई लेती बाटी खाए। एका लागत है सब एकर हिताए हुए, हिताए। ई त बहुत बड़ा तमाशा भा बहिनी। अगर हम नाई कुछ करबी आज घरी ना, त बिहानी का हमें बहुत झेले का परी, बहुत ज्यादा झेले का परी। टेंशन के मारे हम मरे वराई जाबे। जाइत है, जाइत है मटका, अगर तू नहीं नौटंकी कर पाई, ड्रामा कर पाई, ना एनहन का बैलाई पाई, त हम कोशिश करबी। अगर हम ना बैलाई पायन ना, त हम गंगाराम के बिटिया नाई। मम्मी, ए मम्मी, कहाँ हो मम्मी? ए मम्मी, हमें खाना दे दिया। आई गए, ए जीजी आई गए, हमारा पूती आई गए, एन्हें खाना चाहिए जीजी। ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, का होइगा चमेली बुआ का? कुछ नाई भा बाबू, कुछ नाई भा। जानत ही नाई बाटे, अगर कुछ भय बाकी होई त तोहारी मम्मी तोहरा बुआ थोड़ी ना डांटी है। तोहारी मम्मी, तोहारी बड़की अम्मा जवनी है ना, यानी का लोगन के लिए, यानी का नंदिया केतना किहे। अरे ऐसा सुनावे के चाहिए नानी का, एनरा नीक नाई या पतोहिया, तहीं धोखा खाए बाटे। एन्हन का त न मानई, क्यों नहीं बर्दाश्त कर पाई क्या? तहीं भर बर्दाश्त करत है पतोहिया। अब ई लास्ट बात ऐसे बोले कि अब हमरे घर से चली जाओ, बस एक बेरी तक कही थे, ओके बाद बैलावे के जिम्मा हमारे हुआ। का रोवत हो? का रोवे लागियो, हुनका लागियो? ए बहिनी चमेली, आ तू आ तोहार बहिन पुष्पा, दूनो जनी के हम जानित बाटई। काहे कि? काहे कि का भौजी? का भौजी, का कनवा तोहार भरे है भौजी? अपने आँखी से कबो देखे आयु, देखे आयु उनके लोगन के हम गरियाई तो मारी ते है। हाँ जीजी, काहे तू बोलत ही वैसे? ए जीजी, अचानक तोहरे का भूती लग गए? जीजी, कोनो चुड़ैल उड़ैल तो नहीं आके लग गई तोहरे? जीजी, हाँ, काहे ऐसा बोलत है बहिनी का? बहिनी हुआ है, बहिनी हुआ है। अरे तू कारीनामा सुनबू इनके लोगनी का ना, तब कहबू। चंपा बहिनी कहती रही, इनके लोग ना रोटिया छोड़ लेती हैं उनके हाथ में से रोटिया, ना खीर थपने सराय देती हैं बेचारा लोगनी का। तब तो आया नैहरा में रहती हैं। ए बहिनी दखिनहा, तू आज नहीं देखियो, नहीं देखियो, कनी मेर कन के रोग लड़त रही, मरत रही, कटती रही। वाह भौजी वाह, मतलब पहिले मलहम लगावा, फिर जखमवा खोद के भागो। भौजी हो, जरे पर नुअन सब छिड़कती है, लेकिन तू जरे पर मिर्चा रगड़त हूँ, मिर्चा। अरे दादा, यो दादा, ललका काकी के हम बताए रहन दादी और बुआ कौन चाल चले कोशिश करत बाटी। ललका काकी लागत है बड़की मम्मी के नाई बताई, आ नाई हमरे मम्मी के बताई। तबे तो चंपा बसंती बुआ नीक होई गई हमरे बड़की अम्मा के लिए, आ पुष्पा चमेली बुआ बुरी बनी गई, बुरी। हाँ, मेरे दिल में बहार आया, मुझे फिर से मटकी पे प्यार आया। मटकी के बातों से दिल को करार आया, मुझे फिर से इस मटकी पे प्यार आया। का बताई हमारी बहिनी, ई हमारी पतोहिया, ई हमारी पतोहिया अचानक सरप्राइज कइ देती है, झटका देती है, झटका। इतने प्यार से मलहम लगावत रही जखम पे, अचानक से नुअनी रगड़ दी से नुअनी। मतलब कि कई गए, घरी कई गए हमरे चंपवा का बतिया हमरे मटकी के दिला में। बहुत नीक है, बहुत नीक है दादा, यही बहाने अरे भाग तो जइहैं डैनी है। मेरे दिल को करार आया, मुझे फिर से इस मटकी पे प्यार आया। मजा आया, मजा। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, जवन तू कहा थी बड़की अम्मा, कोनो जरूरी ना बतिया सच्चा हुआ है। बड़की अम्मा हो, मम्मी हो, तोहरे पचर खाली खाली जवन यहाँ चमेली बुआ ने डांटत हो, सुनावत हो, कबो सच्चाई का भी ध्यान से देखा। अब तू बतइबा नीक का हुआ, गलत का, बेकारी का हुआ, सही का हुआ, तू बतइबा। चला जा, चला जा, बड़वारन के बीच में लड़कन का नाहीं बोले के चाही, जानो कल्लू बेटा, जा यहाँ से। अगर गलत बात हुआ थी है, तो चाहे छोट हुआ चाहे बड़ा, रोक टोक कर सकत बाटे, हम और रोकब। जब चमेली बुआ पुष्पा बुआ वस नाहीं जस तू कहती हो बड़की अम्मा, तो क्या है, का तोहरे बती पे किया नहीं करी? हाय, देखा, पिल्ला भरा का है, ना मालूम है कि कैसा, कि कैसा नहीं है। दखिनहिया अपने बेटवा के संभारी ले, नहीं तोरे बेटवा के हम पकड़ के उठा के पटक दिया पर। ना बोला कल्लू बेटा, ना बोला, बड़वारन के बीच में छोटवारन का नहीं बोले के चाही। मतलब कि तोहरे निगहिया में हमरे गलत है। अगर चंपा हमारी भौजी अगर ई बतिया कह दी, तो तोहरे लिए सच होइगा नहीं भौजी, सच होइगा। का हमार जीजी, ऐसा कही कहाई बात पे ना, सुनी सुनाई बात पे ना भरोसा नाहीं करे के चाही हमार जीजी, भरोसा नाहीं करे के चाही। पहिले सफाई सुना, चमेली बहिनी के सुन लिया, पुष्पा बहिनी के सुन लिया कि आखिर चंपा सही है कि इनका लोग सही है। आमने सामने बात करो हमार जीजी, काहे, काहे तू इन्हें बेचारा कोसती हौ? जुल्फा के बड़ा पीरा होती बाटाई। जुल्फा नीक भाई, नीक बतार करही आई टूटा। अच्छा भाई, असली में टूट गया होता नीक रहता है। गुगटाऊ, तोहरे बड़ा नीक नीक बात बोले आवत है। ए पतोहिया, पतोहिया रे मटकी पतोहिया, केहू का सुने ना, केहू का एक बात सुने ना। ए नहीं तो अगर ते नहीं कमा करबे तो हम करब, ये से बढ़िया तही कर दे। पतोहिया ते कर देबे ना तो सब खुश रही है, खुश। आ जब हम करबे तो तहु नाराज होबे, घरा भर नाराज होई है। ये से बढ़िया बाटे जवन काम ठाना वका खत्म कई दियो कई कई। ये नहीं तो ना रही बास ना बाजी बांसुरी। ए बड़की मम्मी, हमरे बतिया तू यकीन नहीं हुआ, चंपा बुआ आई है पीछवा। चंपा बुआ वो आई है, वो नहीं पूछ लिया, पूछ लिया। ए नहीं तो बड़की मम्मी हम लड़का हुई, हमरे बात पे यकीन नहीं करबू। बड़की मम्मी अगर हमरे बात पे यकीन ना करे तो ललका काकी के बतिया पे यकीन कर लिया, पुष्पा बुआ के बतिया पे यकीन कर लिया। आईना सामने बात करवावा। हाँ, करवा, हमार मम्मी सही तो कहती, करवा आमना सामना बात, क्या सच है, क्या झूठ। भौजी हो, सही कहत है कलुआ, सही कहत है। वैसे तू कब हमरा भरोसा किहू भौजी, कब किहू कि आज करबू? हमार भौजी हो, कौनो बात नाहीं, कौनो बात नाहीं हमार भौजी, जवन तोहरे दिलों में आवे तवन तू करो। बिन बोलावे मेहमान, एन्ने देखो, तू का आई का यहाँ झाँकत ताकत हो, का आई झाँकत ताकत हो? ई मोटकी हम्मै तो नाहीं कहत ही बहिनी। नाहीं, नाहीं, हम्मै नाहीं कही। हम्मै देखी नाहीं पावत है तो पेड़वा के अड़वा है यानी। काहे ना आई भौजी, काहे ना आई? हमारी नंद जब तुहैं सफाई दिहैं, त तुहैं नीक लगा, हम सफाई दी त हम बुरी होइ जाई? देखा बहिनी चंपाकली, चाहे तू हुआ, चाहे बसंती हुआ, चाहे चमेली हुआ, चाहे पुष्पा हुआ, तीनों चारों जनी हमारी ना यहाँ घर मा ना कुछ कई का लाके धरबू, ना कुछ करबू, ना एक तिरिन उठैबू करबू, काहे कि तोहरे लोगन का घर ही अलग हुआ। यही के नाते हम कही थी, तोहरे लोग मरी मेहमान हुआ, त मेहमान घतनी रहा। ए भौजी, हमहू मर मेहमान हुई? नाहीं, नाहीं, तू तो घर का मलकिनिया हुआ, मलकिनिया। ए भौजी, हम मेहमान हुई, हम आपन यहाँ दिन नाहीं भूलब, लेकिन यह बतिया चंपा भौजी, बसंती भौजी पे लागू होता कि नाहीं? कब तक, कब तक तू ई ससुररिया में रखे रहबू अपने? वनहु लोगन का पठक जाए अपने अपने ससुरारी जाए कि नाहीं भौजी? अरे दादा, अरे दादा, ई तो चलिया उल्टा परत है दादा, ई बसंतिया, ई बसंतिया चंपाकलिया के समझत का ही हो चमेलिया? हाँ, हमार बिटिया हो, हम जनम दिया है, 9-10 महीना कोखी में रखे रहे हैं, पाले पोसे हैं। ओनन का घर दुआर ना हो तो का तोहरे बाप के घर दुआर हुए? वनन के बाप के घर दुआर हुए, वनन का मन कही 1 साल रहिया, 2 साल रहिया, 10 साल रहिया, तोहरे पचन के का जाती है, जब तक भौजाई ना बैला हुआ है। ए चमेली, चमेली हो, तोहरे पचन अपने नैहरवा रहत हू, तब तो हम नाहीं कुछ बोलित है। आ हमरे पचन अपने नैहरवा रही तो तोहरे बड़ा बुरा लागत है ना। धसती नाहीं तो आई बतिया, हजम नाहीं हुआ। ए भौजी, अबहिन हमार बियाह नाहीं भा बाटे, तब हम नैहरवा रहित है। एक बेरी हमार बियाह होइ जाई, तब नैहरवा काहे रहबै? हाँ? तू ही बतावा मोटका भौजी, तू अपने नैहरवा रहती हो, जाए, जाए, बियाह बा जब से तोहार। हमरे ख्याल 2 महीना नाहीं सकून से रही हू अबू। कहूँ के वहाने पहुँच जात होई, कहूँ के फोन लगा लगा परेशान करत होई। भौजी, तू ही सोचा, हम गलत बोलित है कुछ? हाँ भौजी, अरे बाप रे, मनी अनिका लगन का भौजी कहत कहत हमहू भौजी कहे लागेन। ए जीजी, हमार बतिया सुना। ए जीजी, कही त नाहीं बाटे, हमें कहे के त नाहीं चाही, लेकिन हम कहबे, ई जौन चमेली बहिनी ही ना, ये बेकार ही नाहीं, बस तनिक भर गलती काउ की ही, बूढ़ा के लिए उनका गुनाह बन गया, गुनाह गलतिया। हाँ चमगदड़िनियो, हाँ, घुघटा सुपतहिया, बहुत तोहरे बाती आवत या झल्ला हौ। देख, देख, नाहीं, हम कुछ नाहीं जानित। तोका तो मालूम हम कौने किस्म का मेहरारू हई। हमें सच्चाई बहुत ज्यादा पसंद है। अगर मनई सच पे और हक पे नाहीं रह सकत ना, तो उ मनई हमरे लिए मनई नाहीं हुआ, जानवर हुआ, जानवर। कहियस का बड़की मम्मी, चंपा बुआ जानवर भई, काहे कि ना वो सच पे है, ना हक पे है। मने ददई हा, रतिया मा एतना हमरे टेंशन होइ गया रहा बहिनी, एतना टेंशन होइ गया रहा कि अखिया मूनी किचकिचाए, किचकिचाए अखिया मूनी, लेकिन निदिया कोसौ दूर रहा। हाँ, निदिया अउतै नाई रहा। ये है अम्मा कि कहूँ मोटकी वन्हन पर विश्वास कैली, फिर से हमरे बिटियवन का बुरा समझी, आ हम्मै धोखेबाज समझी। ई मोटकी हमरे कहनाए में माने बहिनी, हमरे कहे पे कबो हाँ में हाँ नाई मिलौती। पहिले छानी, बीनी, गलत सही कुल पहिचानी, फिर हाँ में हाँ मिलाई। अरे ई मोटकी हमार पतुआ होती रही, नाई दुश्मन होती रही बहिनी, दुश्मन। हमार बिटिया ओकरे लिए दुश्मन हुए, आ दूसरे के बिटिया ओकरे लिए हित भई है, हित। हाँ, दिलवा धक धक धड़के हमार, यही लगन मा कराइब बियाह। बोला मनबू कि नहीं, हमर बनबू कि नहीं? यह राजा के तू अब बन जाओ रानी, चलो शुरू करी हमरे आपन कहानी। हाँ, बोला मनबू कि नहीं, हमर बनबू कि नहीं? दिलवा धक धक धड़के हमर, हाँ करबू कि नहीं? ए दादी, दादी, हम मुँह काहे बाई वैसे? ऐसा मुँह काहे बाई दादी? मुँह बंद कैले नहीं, माछी घुसरी जाई। ए दादी, दादी हो, काहे नहीं सुनत हो दादी? मुँह बंद कैले बंद, नहीं तो रानी दे माछी घुसरी जाई तोरे मुँह में। का रे कलुटवा, काली तक काव कहत रहे मटकी से, काव कहत रहे, हाँ? कि हमहूँ तोर बुआ झूठ बोलित है? या कलुटवा ताई जुरू कई पूत, तू हमरा खून हुआ, हमरा वंश हुआ, हाँ? अरे अब का हम बताई तुहैं? या दादी, उ तो लावे के परी बिलियट उलियट, पत्ती वत्ती, आता चाकू वाकू, फाड़ के देखे के परी हथवा, खुनवा कौनी मेर निकरत, हमार नीला तो नहीं है कहूँ, आ तोहार पीला तो नहीं है कहूँ। ए दादी, लाला रही ना खुनवा, तोहार खुनवा हमार खुनवा। दादी। देखा बकललऊ, आइ के हमसे ना यहाँ बहस करउ ना। ते बताओ, कब ते सुने, कब सुने तोरे बुआ के हमारी बतिया? जब बतुआत रही चंपा बुआ से, कहत रही, "2 महीना तक तुम्हें तिरिन नाहीं घुसकावे देब, कुल कमवा हम करब, आ त हमार पतोहिया करिहैं, आ ते बैठा बैठा खाए।" तबई सुन लिहे रहन दादी, आ जाए के सबसे पहिले ललका काकी के बताई दिहे रहन, लेकिन लागत है उन्हें बतावे का मौका नाहीं बड़की मम्मी के मिला रहा। अरे ददई, मतलब कि ते अपने माई का कुल बताई दिहे ना? खाली अपने मम्मी के नाहीं बताए हन दादी, बड़की मम्मी के बताई दिहन, और तय ललका काकी के पहिले बताया रहन। अब बड़की मम्मी के जथा चली गया बाटे, सोचो दादी। तोहारी दाल अब नाई गले वाला बाटे, चाहे कुकर में पकावा, चाहे हंडी में। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई केतना मुश्किल से, केतना मुसीबत से तोहने दोनों मिलन के बैलावे के हम खोजे रहन उपैया, लेकिन ई दहिजरा के पुतवा, ई हमार नाती होती रहा, हमरे बेटवा के बेटवा होती रहा, कोरिया। अरे कोरिया जाब दहिजरू के पूत, कोरिया जाब। कहा कलुटऊ, कलुटऊ हो, कौने नक्षत्र मा तू पैदा भय रहे हो, हाँ, कि एकरा में पानी फेर दे? अरे दादी, अगर बैलौता रही वंधनी का, त तोहरे भले के लिए, तोहरे माई के भले के लिए, तोहरे बुआ के भले के लिए, घरा भरे के भले के लिए हम बैलावत रहे वंधनी का। लेकिन तू बकललऊ गयो अपने अम्मा से काव लगायो, फंसायो, और खास कइके वह मोटकी से। अगर वका बताई दिहो दादा, त उ मारी मारी के हम गुब्बारा घतन फुलाई दी, फुलाए। हाँ, त ई नीक रही दादी, बुढ़ा जात बाटू, तोहरे हाथ में खाली हड्डी बचा है, लेकिन तोहार दिमाग बहुत खुराफाती आइडिया सोचत बाटे। त तनिक मोटाई जाबू, त नीक रही ना, जैसे दिमगवा बड़क के बाटे, वैसे देहिया बड़ा हो जाई हमार दादी, देहिया। ए हमार दादी, हमरे दोस्त लोगन के दादी ही खात पियत ही खटिया परी रहती, लेकिन जतना तू दिमाग लगाए लेथू तू, वतना केहू के लगावत ही नहीं है दादी। अच्छा, त तू हमें समझे का है बेटवा? का समझे हमार नाती? ए कलुटऊ, कलुटऊ हो करठऊ, तुहई लागत बाटे, यतना कुल करे के बाद अब हम हार मानब? ना, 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 बेटवा हो, जाई के अपने बाप का दिमाग खाओ, अपने माई का, मनई लगन का चाटे लायक दिमगवा बाटे, चॉकलेट घतनी, हमार नहीं आए का चाटा। ए दादी, काहे तोहार दिमगवा गोबर हुआ, गोबर ना चाटी? हमरा किया खराब पानी फेर दिन दहिजरू के पूत, और कहतिन हमरे दिमाग में गोबर भरा बाटे। हाँ, जितना नहीं बोली था बहिनी, उतने मुड़क चढ़ जाते हैं। देखा, हमरे घर में रहे के है, त कायदे कानून से रहे के पड़ी। कायदे में रहबो, त फायदे में रहबो। अगर कायदे में नहीं रहे के बाटे, हमार बात नहीं माने के है, त माई आ पूत निकल जा हमरे घर से, निकल जा। बोरिया बिस्तर बांधा, तू और घुघटहिया, चला जा दोनों जने, माई पूता। हाँ, इतना मेहनत से त रचे रहन हमरे पलान वनहन क बैलावे का, लेकिन अब देखो दादा, देखो, फिर से कुछ ना कुछ गढ़े के परी मनगढ़ंत कहानी। अरे त हाँ दादी, जवन तू हमें मारी है थप्पड़वा, यह थप्पड़ के बदला ई कल्लू ली है, ली है। जाई के बाटे अपने मम्मी के बताई, बड़की मम्मी के बताई, काकी के बताई। आज मन कलवा की ना याद दिलाई दिन तू है तोहारी नानी, त कही उ कलुआ कहे का रहा दादा। जा, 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 जा अपने माई से कहे, चाहे अपने दादा से कहे, देखी त कै बार हमार बाँका कैली हैं, कै रुआ हमार टेढ़ कै दी हैं। जा, जा, जा। आजकल के लड़के मने दादी के बात नहीं मानत हैं, दादी कहे। दादी जवन करत ही अपने भले के लिए जैसा करत ही, इनके लोगन के भले के लिए करता ही नहीं ही दादा ये। तू अपने भले के लिए करत हू दादी, झूठ ना बोला, तू अपने भले के लिए करत हू। हमन के लिए करब त हमरे कही दादी अपने भले के लिए तू करत हू। जाइत है, जाइत है अपने मम्मी के बताई, तू हमें मारी है। हाँ, हाँ, हमें मारी है। उ त करिया करिया हमार मुँह बाटे, अगर गोरार होतन त तमाचा छपी जात मुँह में। तहरे हाथ से गुमरी उमरी छपी जात। हाँ, नहीं त जाइत बाटे, तब मम्मी से बताई, करे बड़ा जोरी मारी है, दतवा हमार हिल गा है। बड़की मम्मी। सासू अम्मा, ए सासू अम्मा, तू अपने आप का का समझत हो दादा, का समझत हो? हर वक्त तो हमरे बेटवा के मारती रहती हो, नहीं? हाँ, यक्का ठू तो हमरे औलाद ही है, इन्हों तो मारी का खाए चाहत हो दादा। हाँ, हमारी नानी तो अपने बेटवा के मिठाई समझे हो, मिठाई। अरे, दहिजरा का पूत करैला हुआ, वका के खाई? यतना रद्द हमरे घर कवन से दादा, आज से हाँ, त बिहान का का हुई? अरे हमार दादा ई, आज हम मर बराई जाबै, आज यही बाकी हम कूद जाबै, केउ हमें बचावे ना। आज जब केउ हमें बचावे आई, वनही के ऊपर कूदत, ताकि वनहु हमरे संगरी पहुँच जाए यमराज के लगे। इनके बेटउआ के हम खाई चाहित बाटे। अरे इनके बेटउआ हमारी करेजवा ना खाई लिए तब ताज्जु की नाई झाझर कई का कुल रख दीन या झाझर। अरे हमार दादा ई, अरे दादा, झझरे गेड़ुआ गंगा जल रूपमती, गंगाराम का बिटिया, ये देखा, आए हैं हमरे खटिया गाना गाइत बाटे, गाना। कहाँ है तोहरी दादी? कहाँ है कल्लू? बताए तो चले अम्मा, और ना बताए के बाटे, लड़का भर आती लड़कवन में। मने बूढ़ सयान लड़का जवान के एन्हे देखाती नहीं है, चाहे जगह यहाँ भिड़ाई देती बाटी। हाँ, सही कहते, हद कह दी यहाँ बूढ़ा हद। मने देखते कितना बड़ा चाल चले रही, उ त कल्लू ना बतौता है, त हमन का मालूम नहीं चलत, मालूम है कि माई धिया मिलकर हमन का फंसावे के कोशिश करती रही, फंसावे का। हे मम्मी, इही हई दादी, यही। इही हई त हमें काहे नहीं देखाती बाटी, काहे नहीं देखाती बाटी? लुकाई गई का कहूँ? लुकाई गई है जीजी डर के मारा। अरे का बताई हमार जीजी, ई जवन हमार सास ही ना, सासत का बहाई देती ही। चला तू ठीक है, कुछ कराओ सुनाओ, तोहार घर दुआर हुए, लेकिन हमरे बेटवा के हाथ ना लगाओ। पहिले नंबरी हमरे एक्कै ठो बेटवा है, आ दूसरी नंबरी अगर वन्हन का बइलावे के तो संगरी में अपने बिटियन का बइलावा। साफ साफ ही हम कही के बात है, बइलाई जब हम वन्हन का चले जाई है, लेकिन फिर इनके बिटियन का नाई टिकटा दिया बनाई हरे में। अरे हमार दैवा, अरे हमार दादा, अरे हमार ददई, एन्हरिया बासुलाया सास, अब एन्हनी का चली हमरे घर मा ददई, एन्हनी का चली मक्करवे, ई मक्करवे आके हमरे घर मा दादागिरी करत हिन हलवइया का बिटियवे। ई हलवइया गलतिया बाटे। जब रिश्तवा हमरे लइके गए रहन तो कम मना कर दिया के रहा, कम से कम हमरे मुसीबत से तो बची जाते दादा। हे भगवान, हे भगवान, हमरे जानबूझ के गड्ढा में कूदे हैं यानी। अब निकरे का ना कौनो रास्ता नहीं फरियात। अब तो हमरे बचे वाले नहीं हैं एन्हरे तीनों गबधरिन से। कहाँ चली जाई, कहाँ चली जाई? ऐसे बढ़िया आज यहीं से कूद के हम अपनी जान दे दी के बाटे, जान ना रही बास आ ना बाजी बांसुरी। ये पतोहरानी आज हुए बाजार, त जाबा बाजारिया, आ जवन बढ़ा घट्टा होई, कौना सामान, बताई दिया, लई अइबे। जानत हूँ ना, उ गंगारामवा के बिटियावा बाजारिया तो जाई नाई, यक्का चीज लाई नाई, या तो तोहरे तीन जनी जाओ, या तो बनवरिया को पठाओ, या तो हम जाई, या से बढ़िया हम ही जाई, आज लई आई सामानवा। ठीक बाटे, कौन कौन तरकारी लावे के है, तेल, मिर्चा, नून, जवन कुछ लावे के होई अने तियनी, बताई दियो, लई अइबे। ए बाबूजी, मिर्चा, अदरक, धनिया, तीन चीज ई लावे के है। अब आलू लावे के बाटे, अब प्याज। और तरकारी वरकारी नहीं कुछ लावे का है? नहीं बाबूजी, नहीं, तरकारी वरकारी नहीं लावे के है। राजमा भिगोए हैं, वह राजमा बनाई दिया बाई, ठीक ही है। अब ए जिनिया का दाल भात चोखा बनाई दिया बाटन, अब खाए वाई लिया, फिर जाया बाजारे आराम से। ये पतोह रानी, भूखिया त लाग है, लेकिन चहिया हुआ पी लिया हन, कहन तनी भर रुकी जाई, फिर खाई। अबहीं त सुबियर ही है, ई जिनिया खाए वाई के कहाँ जा पाई? अरे पतोह रानी लोग है, लाल पियर हरियर का है भाई बिटिया? हाँ, का होई गए? कल्लू, काहे रोवत है बच्चा? ए देखा, अब अन्ना बतावा मम्मी, अन्ना बतावा हम काहे रोई थे? ए बाबा, काहे रोई थे? काहे कि तारी मेहरारू हमें मारे आई, मारे आया। बक, काहे झूठ बोलत है कलुआ? हमार मेहररुआ तोका काहे मारी? हाँ, हे सरऊ हे, हमारी मेहररुआ त तोहर दादी नाई हुए, ऐसे तू बोलबो? ए दखिनही पतुआ हे, देखत ही तोहर बेटवा कैसे बोलत है? कैसे बोलत है बाबूजी, कैसे बोलत है? जौन मेर का सासू अम्मा के आई हरकत है हमरे बेटवा सथवा, जाहिर सी बात हमार बेटवा ऐसा बोली, काहे मारी फालतू, काहे मारी? ए गुगटाऊ, ए, तोहरे बेटवा काहे मारे हन, तुहैं नाई पता? नाई पता गुगटा, बताई से नाई। ई बनवरिया का अम्मा कहाँ से बोलत ही रे पतोहिया? हे बाबूजी, हवा ऊपरा ताका, ऊपरा दादा, वो देखा खपड़वा पे चढ़ी हैं। ए गंगाराम का बिटिया, हे, मरे वाले चाहती बुढ़ापा में? ना मरा वरा ना, अपने हियाँ में मर जाबू कहियो, काहे कि बुढ़ाई गई, जिंदगी जी भई हुआ, जीव अपनी। हाँ, नहीं तब, हैं, हियाँ होमा लग बाटे जिंदगी, मौत कबो भी आई सकती बाटे। लेकिन तू देखो, देखा खपड़ा चढ़ के सुसाइड करे कोशिश करती बाटे। हाँ, तो आज हमार मौत हुई, आज हम मर जाबे, घर के लड़िका परिका क्या हम मर चुअरत नहीं। सबके सब हमार दिल तूड़त हैं, सबके सब। हमार यह कहना है ना मनते, तो से बढ़िया मरी जाई ना, हम मरी जाब आज इस कूद के मरी जाब। ए बुढ़ऊ, तू ना आयो, आयो ना राही में, ना तोहरे ही ऊपर कूदब, तुहुक लइके जाब संघरी मा। अरे रुक, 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 कूदी ना, जल्दबाजी ना करी। पहले एक बात बता, चाही काव तोका? काव चाही? काहे तक कूदे खतिया ऊपर चढ़ी है? काव चाही? झूठा बेचारो के लगाई फंसाई है, बड़की जीजी के हमरे चढ़ाई, ऊपर से हमरे बेटवा के मारी है। इन्हें चाही का? बुढ़ापा में इनका दिमाग बहुत जोर शोर से चलत है बाबूजी, बहुत तेज चलत है। हाँ, सही कहती है दखिनैया बाबूजी, उतना तेज रुपया काव चली, जितना तेज हमरे बूढ़ा का दिमाग चलत बाटे। अब नौटंकी करत ही दादी, नौटंकी करत ही। काकी जौन हरकतिया किया बाटी ना, कहना बोला ही ना ए दादी। तुहैं का लागत बाटे? तू अपन मनमानी करा हमार बड़की मम्मी, हमार काकी। नासे भए, यनिका लोगन का तमाशा। हम चाहित हवनन कि हमरे घर मा मइके बइलाई दे, लेकिन यनिका लोग ऊपर से हमहीं के सुनावत है दादा, हमरे ही ऊपर चढ़ी बैठे। त आज तोहरे लोगन के ना हम सोखा मोख खतम कइ देब, जौन परेशानी भा बाटे, भा बाटे परेशानी हमरे रहती रहती ना, त हम मरि जाइत है, वराई जाइत है। लइ लिया राज पाट, लइ लिया, रहो, जियो, खाओ। ऐसा ना बोला सासू अम्मा, अबहिं तू 100 साल जीबू, 100 साल। आवा उतरि आवा, आवा नीचवा उतरि आवा सासू अम्मा। हाँ, हाँ, जुल्फा, हम तोहारी माई जिए 100 साल, हम्मे 100 के नाई लाग बाटे 100 साल जिए का। आ तोहरे लोगन का कहे पे त बिल्कुल ही नाई जीबे। अपने मर्जी से मरबे हम, अपने मर्जी से। तोहरे लोगन के कहे 100 साल जीबे, ताकि हमारी मरना मौत कइ दे यहाँ 100 सलिया में। ए घुलकाओ, घुलकाओ हो। अरे तोहरे लोग ना घुटा घुटि के मरबू, घुटा घुटि के। जवन ससुइया के सतावती बाटी। अरे कौनो परेशानी हो रे गंगाराम के बिटिया, रूपमती हमरे लगे आई का सुलझावा हमरे लगे। तू काहे मरिया का उतावली बाटियो? हाँ, मरि जाबू त हम कैसे जीबे? फिर क्या हुआ वाली बात? कही त है, जाई का चटकीली का बुढ़िया से बियाह कइ लियो। हाँ, नहीं त। अब भाड़ी में जाए चटकीली का बुढ़िया, हमें नाई नीक लागत चटकीली का बुढ़िया, जानियो। हमार रनिया उतरि आवा, आओ नीचे आओ, आवा, जवन कहबू तवन हम तोहे खरती कइ के देखाइबी, आवा। अच्छा, जवन तू कहबा तवन कइ के देखाइब, सही में करबा हमरे लिए? ए हमारे बुढ़ऊ, तमा पुष्पा चमेलिया के हमरे घर से बइलाई दियो। नामुमकिन सासू अम्मा। लियो, लियो, नामुमकिन कहती बाटे। अब त यही बात पे हम कूदि के मरब, रुकी जाओ। तोहरे लोगन कइ ना हम जेलिन पठुआई देब मरि के, रुकाउ त। बसंतिया, अरे बसंतिया, अबहिन नाई भए रे तोन्हन का खा भी नाई भए, तोन्हन का खाना बनावे के सहूर नाई है, त का हम कह सकित बाटई। ए बड़की भौजी, होई गा हुआ है ना, त संझम बताई दियो, हमरे भूख लाग बाटा, हम खाबे खाबी जानियो, दुपहर होई गा दुपहरी। लागत है बहिनी अड़वे अड़ बनाए बनाए कुल ढकुअल लेती हैं। नाई इनका लोगन का फरियात, नाई फरियात कि हमहू बाटेनी, हमहू बाटेनी, जिंदा है यानी, त हमरो भूख लागत बाटे, हमरो प्यास लागत है। नाई कहती कि तनिक चंपा कली का ख्याल ही रखी। एक बात बतावा हमें बिटिया, दिना भर बैठी रहती बाटू, तोहर दहिया नाई पिराती, हाँ? मने हमरा अब तनिक भर बैठ जाई 2-4 घंटा, त दहिया वहिया ऐसन मेर का पिरात है, जैसे टूटत है, टूटत है। आ तू त दिनौ रात बैठी रहती, सूती रहती, तुहैं नाई कुछ फरक परती, हाँ? जवानी चढ़ा बाटे, जवानी तोहरी। हाँ, चढ़ा बाटे हमार जवानी, का करबू? ए अम्मा, भुलायो ना तोहरे औलाद वही, तू ही पैदा किया, जन्म दिया आई हमें, तब जन्म दिया आई ना, वैसा पालन पोषण करो। देखत या बहिनी, अब ये बुढ़ाई जाए ना, तब हम इनका पालन पोषण करी। ये पैदा किहन यन्हाई, पालन पोषण, पढ़ायन लिखायन, बियाह शादी किहन, चार चार ठू, पाँच पाँच ठू, छह छह ठू लड़िके बाटे। अब आज इनका हम पालन पोषण करी। आज बुढ़ाई गए हन, सेवा पानी करवावे का हक हमारे है, लेकिन हम इनका लोगन का सेवा पानी करी। लागत यह जन्म दई का गलती किहन, गलती। ए अम्मा, अब तू चाहे गलती कराओ, आ चाहे जवन मना तवन, अफसोस ही करे, अब कुछ हुए वाला नाई। हमरे लाग बाटे भूख, यही के नाते जद्दे बद हमरे मुँह से निकरत है। कह दे भौजी से, कह दे चारे पूड़ी दई दे, तरकारी दई दे। मने अन्हरा दिना भर अपना बना बना खाती तब नाई, आ हमरे दाई कहिया चूल्हा बारा त खाब मिली, गैस बनाए बनाए खाई है, ढकोली है, तब नाई एक्का दिन कहीं नंदा चलो गैस सब खबवा बनाई लिया, चूल्हा बारती है, चूल्हा, नहीं चूल्हा वाला खाना बनाई बजाओ। हाँ, नहीं तब कंडी लकड़ी लगाए लगाए। हाँ? काउ कहियो हमारे धिया, काउ कहियो? कंडी लकड़ी, या हमारे बच्चा, कंडी लकड़ी नाही, उ जौन हमारे मटकी पतैया नाही है, लाही पिटवावत है, लाही, टिलठा लगाए लगाए अब खाब बनावे के परी। या हमारे बच्चा, एक रोज, दू चार रोज, मैं एक रोज खबा बनाई लियो, एक रोज, रोज नाही कही था बनावे का, कम से कम नाव तब रही, चौथे दिना, पाँचवें दिना हम बनाए रहे हैं भौजी। तुहे लागत बाटा हम चूल्हिया के जाब जराए मराए, लाली लगाए रहा, लिपस्टिक लगाए रहा, मस्कारा लगाए रहा, आईलाइनर लगाए रहा, और तयौर आई शैडो लगाए रहा। तुहे लागत है अम्मा, हम जा चूल्हिया का मरिया, जौन मेकअप किहे रहा कुल ढोठाई जाए, ढोठाई। ए हमारे अम्मा, हम नाई जाबा कुछ कराई थराई, जेरा कही ता दू चार कवर देबू, नाई जेरा कही ता नाई देबू। मतलब कि ते अब खाबो, अभी नाई खाबिए, नहीं? अच्छा है, उपास कर, उपास। एक दिन ऐसा टियली जाबू, ऊपरा चली जाबू, ऊपरा। अइहे महाराज जी, तोहार टिकट काट दिहे, जानी चाहे। ए अम्मा, भूखा काहे रहबे? तोनरे नाई देबो खबो, ते पतैया नाई दी खबो, ते नाई देबे, बसंतवा नाई दी, और केहू नाई दी, त हम निकाल के खाई लेबे। अम्मा, ई भुलाया ना हमरा दुई ठो हाथ गोड़ है, आखिर में भगवान काहे के तय दिया बाटिन हथवा गोड़वा हमें, हैं? खाना वाना निकाल के खाई सकी थी दादा। ओ, अरे हमार दादाई, हमें तो मालूमे नहीं रहा तोहरे हाथ हो गोड़ है बहिनी। हमें तो लागत ही रहा लूल है, लूल अपाहिज ही हूँ। न तनिका चले जानतिउ, न घुसके जानतिउ, न कुछ करे जानतिउ। हमें तो लागत ही रहा तोहरे हाथ गोड़ी नाई है, लेकिन अब पता चला तोहरे हाथ गोड़ो है दादा। देख, हम मजाक के मूड में नाई बाटेनी, हमरे लाग है बहुत तेज भूख। अते अपने बिटिया के तनिका मनते जनते नाई, नाई जौनी मेर क हमरे भुखिया लाग है, पेटवा में चोवा कूदत है, दूसर मतारी होती त लाई के एक थरिया अन्न अगवा रख दियती। लेकिन ते एतना डरात है अपने पतोहियन से, एतना डरात है कि बिटियवन मरिया जी रहो। बिटियवा मरई जी रहो। नहीं, बिटियवन माने जी रहो। ए अम्मा, देखी आई का अब बिटियवा के गलती ना निकार बतिया में। चली जा, चली जा, मना कहे त लइया थरिया खाई ली, आ ना मना कहे त चली जा, हम लइका खाई ली अपाई। आखिर का बात हुआ था, हमार दादी इतना मुँह काहे बाई ही ददई? लागत बाटे हमरे मम्मी का, बड़की मम्मी का, काकी का बुराई चलत है। अगर तोहरा पचनी आज बुराई करबू ना हमरे मम्मी का, त हम जाके मम्मी से बताई दे, बड़की मम्मी से बताई देबै। हाँ, तोहरे पचनी का का लागत है? घरा के दिवरिया कान नाई बाटे, त का लड़िकन का कान नाई बाटे? हमहू बताइब अपने मम्मी का। बोला, बोला, कौनो ऐसन बात बोला, जौनी जाए के अपने मम्मी से हम कही दी। बोला, काहे नहीं बोलत है तोहरे पचनी, बोला हो। ये हमारी बिटिया तो काम ही नहीं करे चाहती हो, और तो और चाहती हो हम तुम्हें खा भी लइके आए कह दी। ए अम्मा, अगर नहीं लाई कह दिया कहे तो कौनो बात ही नहीं, ताना ना मारी, हम अपने हाथ गोड़े ले लिया भाई जाई का। या हमारी बिटिया, हम तुम्हें अन्न लाई के दई दिया भाई, तू ढकुअल ली हो, लेकिन हमारे बच्चा तुहें हमारी एक ठो काम करे कई परी। हाँ, आपन फायदा निकाले चाहत हूँ। अब हमसे या तो लकड़ी जाबू कटवावे, या तो फिर घास कटवाइबू, या तो घरी कछाइबू, बर्तन मजवाइबू, कपड़ा धोइबू, खाना बनवाइबू, कौनो न कौनो तोहरी कमवा हुए। का करवाइबू अम्मा, का करवाइबू? अरे हमारी बिटिया, का हम करवाइब? हाँ, का करवाइब? ये हमारी बच्चा, हम खाली एतना कहे चाहित बाटा। उ पुष्पवा चमेलिया जवन तोरी नंदिया हई, आय आय ही डेरा डारे हई भतारी काटिन, अपने घरे दुआरे जाई का नाव नाई लेती। काहे ना, काहे ना मटकी जाके तू बात ही करव? होई सकत है तोहार बतिया समझ है, आ मटकी तनिक भर लगाए फंसाई के अपने नंदिया के चढ़ाई के बोलेव, कह दिया यस करत ही, हमरे संगरिया ससुररिया में यस करत ही, खाए के नाई दियती है, रोटिया छोड़ लेती है हथवा से। तनिक अपने भौजी कही ना इमोशनल कह दिया, इमोशनल। ए अम्मा, सही कही तो हम अनन के संगरिया यस करित बाटे, वनरे नाई करती, वनरे बड़ी नीक ही, तो वनन के पीछे काहे पड़ी है ये? तोरे लिए तो बड़ी नीक रही पहिले ना। अब काव कही हमार धिया, जब से रमेशवा के साथे देखे हन चमेलिया के, सुने हन वनन के बारे में, तब से हम पुष्पवा चमेलिया के देखे ना, ई आँख फूटती बाटे हमारी आँख, हमार रउआ भरी जरी जात है, खुनवा खल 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 पाकती बाटे। यह जेरा कहत है, एक थप्पड़ी मारी, चार घुमड़ैया खाए। लेकिन मोटकी ललकी दखिनहिया के होते हुए ई नामुमकिन बाटा बहिनी, नामुमकिन, नामुमकिन होत बाटा अम्मा, नामुमकिन। अरे उहा इम्पॉसिबल बाटा ई। और का? एक नाता कहती हम अन्नन का बैलाई दे, हमरे घर से बैलाई दे। देखती हथवा हथवा खड्डिया देखती झुराई गा है क्या से देखती? खा भी नहीं खाई था टेंशन के मारा कि वनन का बैलाई कैसे अपने घर से। तो अम्मा हमारे कौन फायदा है अम्मा? बताई दे। फायदा तू बात करत है बिटिया? अरे तू एक रोज बैठा बैठा खा खाती हो, हम तुहें 2 महीना बैठा खवाई पाई। बस वन्हन के एक बेरी बैलावाई देव घरा से। अगर वनरे चली गई तो हम आपन वादा नाई तोड़बे। तुहें बैठा खवाई बा, यक्का तिरिन नाई घुसकावाई दिया पाए। ये हमारी अम्मा तब तब डानी बात है अम्मा रे, लेकिन ये आपन वादा तोड़ेव ना, नहीं तो जौन भौजैया से आज जाए हम काबा बिहान का उन्हन का सच्चाई बताई देबे, सच्चाई। अम्मा हो, 2 महीना, 2 महीना में यक्का दिन कम नाई, लगातार हम बैठ के खाबा, बैठे बैठे। तुम्हें तो मालूम है, एक दिन जहिया घुसकावे के नहीं परत, भैया डबल डबल खाना खवाते हैं। तो अम्मा रे, हम खनवा खाबा 2 महीना बैठ के, कुछ कराए नहीं सकत हो। जहिया यक्का काम और होइबू, वहिया हम भौजी के बताई दिया भाई तोहारी भी दे। नहीं बिटिया, नहीं अरवई भाई, अक्का कार्य तो है नहीं अरवई भाई। जाए का भौजाई का अपने समझावा बुझावा कि उन्हन का बैलाई दे, बैलाए। नहीं तो फिर का बताई ददाई, उन्हन का डियरा यही जमी का बाटा डियरा। जवन दादी तू पुष्पा चमेली बुआ का बैलावे चाहती हो ना, हम जाए के अपने मम्मी से बताई बे। हमारी मम्मी नहीं तो हमार ललका काकी तुम्हें छोड़िए नहीं। अगर बड़की अम्मा से बताई दी है तब तो तोहारी खैरी नहीं हमार दादी। हाँ, छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तने समझ के सो गई। राणा जी मुझको माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ? का हो चमक धमक का, कहाँ जात बाटी आनंद? कहाँ जात बाटी चंपा कली? जब चूल्ही पे खाना बनावे के होत बाटे त तोहर मुँह ढठवती है दादा। लाली लिपस्टिक लगाई का, बिंदी उंदी लगाई का, मेकअप कई का, काजल लगाई का, जात कहाँ बाटू बहिनी? ए भौजी, तारीफ के लिए शुक्रिया। हमार भौजी, हम कहूँ जाइत वाइत नाहीं बाटे, आए रहन ही तुहाँ के दियखाए, कहेन देखी हमार भौजी का करत ही दादा ई। देख लियो अपने भौजी के, अब जब देख लियो ना बहिनी, तो जाओ, जा चली जाओ। हमें नाहीं मालूम तू का करे खातिर आई हो, लेकिन कुछ करे खातिर आई हो बहिनी, तोहरे हम झांसा में आइब नाहीं। हमार भौजी, हमार भौजी, तू नाहीं हमार समझती हो, नाहीं बुझती हो, हमार भौजी, तू हमार भौजी हुआ हो, हमार भौजी हुआ हो, हमरे दुख सुख में पहिला कामे आवत हो हमार भौजी, लेकिन तू ही हमार नाहीं समझती हो, बुझती हो, जे हम सबसे ज्यादा दुखा दिया भौजी, तू का घर में अपने रखे हो भौजी, हमें बहुत सताई गा ससुररिया में भौजी, बहुत सताई गा। तू हमेशा पूछत हू ससुररिया में का होत है, काहे ना ससुररिया तू जाती हू? भौजी आज बताई, आज हम तुहे बताई हमरे ससुररिया में आखिर होत का है भौजी हो। का होत बाटा बहिनी तोहरे ससुररिया में दादा? का होत बाटा? या भौजी, ना काव का होत बाटा है। भौजी हो, अगर हमसे हमरे बतिया पे तुहे यकीन ही ना आवे, हम तुहे यकीन ना दिलाई पाई, त भौजी हमरे लड़िकन से पूछ लियाऊ, बसंतिया से पूछ लिया भौजी। हमरे ससुररिया में बहुत ही ज्यादा हमन पे अत्याचार होता भौजी। अब अत्याचार करे वाला जानत हू क्या हुआ है? जानत हू? क्या हुआ बहिनी? वह चमेलिया, चमेलिया हुआ भौजी, या पुष्पा हुआ। एन्हरे दूनो तोहरे समनवा बड़ी निर्दोष बनती है। बनी, वनहरे बनी निर्दोष है भौजी। हाँ, ई नाई असल में यस जस तू देखत हो नानी के। वनहरे इतना सतावत ही, रोटिया खाए बैठा, रोटिया हथवा छुआ ली है, कहिए तनहरे कमवा नहीं करत है, खाबो खाबो खाली, ठुसबू खाली। और बाबूजी का नाम ले ला, हम खूब गरियावत ही। और तू कहिया मोटकी गदहिया खवाए खवाए तनन का मन बड़की है। आए ही, हम कबो सोचे नहीं रहन सपना में कि उनका दोनों जानी ऐसन ऐसन मेर का बात बोली हैं दादा। ऐसनी बात भौजी, जा सूट सलवार हमरे पहिने के निकारित है, छुअल ली है, छुअर के लइके जइहे माई के अपने देखइहे, "हे माई, ये बड़ा नीक लागत, हम पहिन ली।" भौजी नाई नीक लगी है अम्मा। अब भौजी त घर के पतुआ हुआ, लक्ष्मी हुआ घर का, मने ढक्का रहे के चाही, साड़ी पहिने के चाही। आ यक्का नीक साड़ी देखिए भौजी, हुआ छुअल ली है। ए भौजी का बताई, बड़ा ससतिया भा बाटे, बड़ा ससतिया। ना रोवा, रोवा ना, साड़ी चाही तो हम साड़ी दिया भाई। नाहीं भौजी, उन्हन के रखे काहे उ घरा में? जब उन्हन का देखी त हमार जख्म ताजा होइ जाता भौजी, उन्हन का बइलाई दे ना भौजी, बइलाई दे। कहा त तहरा घोड़ा गिर जाई भौजी। अरे हमारी बहिनी, कौनो बात ही नहीं, बइलाई देबै हम, बइलाई देबै, ठीक है दादा। सगी सोदरी तू होत के लोग सगी सोदरी नहीं हो दादा, ई तू आ गई हो पहिले, पहिले नंबर पे तू रह बुहरुआ खाती, यही की नाता कहित बाटे, चुपाई मार ले अब चुपाई जाओ। जख्म ताजा होई गा तोहार, हमें मालूम है। हम इनका लगन का बगिया तब घर से, अब खुशी हो ना? यह तो हमहू कहत रहन कहिया से मटकाओ। जब हम कहते रहन त तू हमरे बतिया बुरा लागत ही रहा। हर वक्त, हर वक्त तोहरे लिए हम डाइन बनी रही थी है। हाँ, घर तोड़े वाली देखाई था तू है। मटकाओ कही थी है, बिटिया हमारी वही की है, बिटियन से ज्यादा क्यों जानत हो, इनन के बारे में जानत है? या मटकाओ, चुपाई मार लिया, चुपाई। अब इनन का बइलाई का जाने। सही कहियो सासू अम्मा, हमें नहीं लगा रहा कि चंपा बसंती का यतना सताई जात रहा वही ससुररिया में। यतनी मासूम दिखत है दोनों जनी, लेकिन हकीकत में कुछ और बाटे असलियत उनका लोगनी का। तोहरे लोग सही बाटे, उनका पचन काम ना बइलाई जब बइलाई। ए बहिनी, बहिनी हो, चंपा कली, तू टेंशन लिया ना, जे तुम्हें सताया बाटा वन्ना हम सकून से रहे नहीं देबै सकून से अपने घर में दादा। तू ही तो हमें समझती भौजी, तू ही तो समझती। या बहिनी लोग, भैया लोग, लागत है ये मटकी जाले में फंस गई। ये मटकी का इमोशनल करब केतना आसान है, केतना। बहिनी लोग, भैया लोग, अभी तक पुष्पवा चमेलिया का खैर नाही दादा। या मटका पतोहा, अब का मुहूर्त देखा थी मटका पतोहा, नन का बइलाई नाही थी अती। सही कहा थी सासू अम्मा, बइलावे त परबे करी। ऐसन मनइन का ना हमरे घर में कौनो बजर गुसर नाही है। बजर गुसर नाही होत, मटका पतोहा गुजर बसर होत बाटे। हाँ, वो सासू अम्मा, वो सेम टू सेम है। इतना जल्दी में काहे हो सासू अम्मा पुष्पा चमेली का बइलावे में? ए सासू अम्मा। का हम जल्दी भयन? का जल्दी भयन? हम तो बइलावे चाहत हो ननन का, लेकिन तोहरा ही लोग ननन का अपना सीना में चढ़ाए बैठी है, अपना पलके बैठाए बैठी है। ए पतोहा रानी, जवन कुछ करित बाटा तोहरा लोगन के भला के लिए करित है, हमारे अम्मा कौनो नाई बाटे फायदा। पतोहा रानी लोग तोहरे हमरे बिटिये, सब जनी खुशी रहा बस, बूढ़ा और का चाहती। सही कहत हो सासू अम्मा, सही कहत हो। तोहरे पचन का खुशी में हमारा खुशी बाटे। आज हमार जौने जगह हमरे नंदियन का खुशी नाहीं मिले, जे हमरे नंदियन का हमेशा सतावत है दादा, उन्हन का अपने घर मा हम रखब, अइसन होइ नाहीं सकत। ए पतोह, पतोह रानी, तू तो हमार दिल जीत लिहू। हमें लागत रहा नंदियन का वरी से नाहीं बोलबू तू। काहे नाहीं बोलब नंदियन का वरी से? काहे नाहीं बोलब? नंदिया मने हमार एतनी प्यारी प्यारी बाटी, एनन का वरी से ना बोलब त का दूसरे के वरी से बोलब? वाह हमार बड़की मम्मी वाह, आज ही पता चला। जतना ईमानदारी मनई रहत बाटे, वतने जल्दी फंसत बाटे जाली मा। फंसी गई हमारी बड़की मम्मी, ये ललका काकी फंसी गई। मम्मी, हम चिज्जी खाबै, चिज्जी। ए मम्मी, हमरा भूख लाग बाटे। मम्मी, आओ। जा, जा, तू पहिले अपने बेटवा खवाए पियाई दिया, आ तू खाए पी लिया। जानियो, ओके बाद बात करा जावा जाई तोरे नंद पी। देखत है रे चंपा कलिया, देखत है तोरे भौजी कतनी नीक है, देखत है। हाँ, मम्मी नीक ही, मम्मी नीक ही, मम्मी नीक ही। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, त कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जाड़ी अब जात बाटे, जात। अब जाड़ी का जात जात देखो, ठंडी का आवत आवत देखो, नहीं रे मोटकी पतोहिया। जवन बोले के चाही ना हमारी सासू अम्मा, तवन तू बोलती नाहीं हो। मने नउवा बोले के चाही, तू तो खाली खाली बहस करे बैठी हो। लागत है इनका लोग शुरू नाहीं करिया बहिनी लोग, भैया लोग, तो आप ही सब कहीं ना बोले का, हम ही शुरू करबे हम। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। नीतू कुमारी जी, आपके धन्यवाद। रीना देवी जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सिया राम जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कश्यप जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, thank you. जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। प्रज्ञा सिंह जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। रूपाली जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। शिवा कुमार जी, आपके धन्यवाद। मालती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके शुक्रिया। उम्मे कुलसुम कुरैशी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। पवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। भरत यादव जी, आपके धन्यवाद। मधु भारती जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। हाँ तो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, यह इतना रहा कमेंट वाला नाम, जवन कि हम हमारी पतोहिया बोल दिहा बाटन वीडियो मा। तो आप सबसे यह कहबे, हमरे चैनल के सब्सक्राइब कइया जावा जाए, वीडियो के लाइक कइ दिया जावा जाए, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो मा आप सबके भी नाम बोले जाई। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो मा होई, तब तक के लिए बाय बाय बहिनी लोग, भैया लोग, आप सब खुशी रहो। बाय बाय बहिनी लोग, भैया लोग, बाय।